अरे लड़कवा, नानी से पैसा मांग ले, नानी से पैसा मांग ले, मेला देखै खातिन। नानी, नानी, नानी। हाँ, हाँ, बच्चा, बोलो, बोलो, का बात है? नानी, मेला दिखावे लइ चला नानी, पैसा दे दियो नानी, मेला देखै का। हाँ, अम्मा, लड़कवा मारी आफत ही करिया तही ऐसी है कि दशहरा का मेला देखै चलो, दशहरा का मेला देखै चलो। अरे अम्मा, लइ चलू लड़कवन का, अपने नाती पोतन कहिया सबका मेला तो दिखाई ले दशहरा कहिया। आखिर दशहरा करे तो हम पंचा नैहरे आवा है। अरे काहे नहीं चंपा चमेलिया, दशहरा करे काहे ना लइ चलबे? चल छोटकी मंझली बड़की हुनका भी बुलाइ लई, सब पूरा परिवार मिलके देखि आवा जाए। वो मंझलिया छोटकिया बड़किया, अरे यहाँ रे तीनों के तीनों। आई गए सब जनी। अरे चलो, चंपा चमेलिया के लड़कवा मारी आफत करे, दशहरा का मेला दिखाए लइ चले। तो चलो सब जनी तुम पंचे अपन पहिरी ओढ़ी लियो, तैयार रही जा, चलो सबका दिखाए लइ चले। अरे सासू अम्मा, दिखावे का हुआ, कौनो लड़िका हिन तो मेला दिखा लाओ चले। अरे पैसा दे दिया 2-2, 3-3 हजार, हम खुदे देखि आउबे। हाँ? देखो हम कहूँ के हाथे में पैसा कौड़ी ना देबे, अपन लइके चलबे, आ जौन जौन जेका खरीदे खाए के हुए, खरीदी खाई लिया, आ झलुआ उलुआ झूली लिहा, अपन जौन है कि चले आवत जाए सब जनी। ऐसे हम कहिका कहिका पैसा दे, इतना बड़ा परिवार हमारा। ऐसे चंपा चमेलिया का लड़िकवा है, चंपा चमेलिया है, तो अपन जौन है कि हम चली साथे अपन परसा वरसा लइके अपन जौन है चला सब जनी। जौन जौन जेका खरीदे के खरीद लिहा, अम्मी नहा ना करबे, चला। अरे हमार सासू अम्मा आज बड़ी खुश हो, आज का बात है? अरे चलो खुश का, अब साल भर में एक बार दशहरा मेला आवत है, करा लइ चला, देखवा लइ चला, हमार चंपा चमेलिया के लड़िकवा आए हैं, सब देख लिया है। इमा रीजन है चंपा चमेली के लड़िका, नहीं तो बड़कई जीजी हमका पंचन का कहाँ बुढ़ंचा मेला दिखावे लइ जाती। बात इमा चंपा चमेलिया के लड़िकवन का पड़ी रही। चलो चाहे जस हुआ मंझिला, लइ तो जाए रही कम से कम बूढ़ा। चलो सब जनी अपन तैयार होइ जाई, चलो चला जाए। ठीक है सासू अम्मा, तैयार होइ जाई। हाँ जाओ, सब जनी तैयार होइ जाओ। चलो रे, हमहू सब जनी तैयार होइ के चला जाए लड़िकवन का लइके। अरे दीदी, ऊ तब है, लेकिन देखतू नहीं ना अम्मा, सबका लिहड़ भर लइके जाई रही, सबका भौजाई लोगन का। अरे यही सब खर्चा कुल करवाई रही है, कुल पैसा तो हमरे लड़िकवन का का खरीदिहैं, का खइहैं हमार लड़िकवा। जाओ रे चंपा चमेलिया, जाओ, लड़िकवन का यहाँ कपड़ा वपड़ा पहनाई दिया, आ तुमहू पंचे अपन तैयार होइ जा, चलो। अरे चलो, ओके टेंशन ना करो, अपना पंचे पहिले है सब चीज खरीदवाई लीन जाई, खरीद लीन जाई। जब रुपया ना बचिहैं तब भौजाई लोग का का खरीदिहैं। चला अपने अपने लड़िकवन का खूब कस के पहिले खरीद डारा जाई, सब सामान खवाई पियाई दीन जाई। वैसे दिमाग तो बढ़िया लगाए है दीदी। का जनी काया खुसुर फुसुर बतलान जुटी सबकी सब। चला बड़कई जीजी, का करा, किनका नका बैठा उनका उफारे दियो, जौन प्लानिंग बनावे का बनावे दियो, चला तैयार हुआ जाए। हाँ बहिनी, दशहरा के मेला आए, हमरे नाती पूता आए हैं, सब अपन कराई दई, अपन मेला देख लिए, कौन रोज रोज मेला आवत है, खर्चा होइ जाई अपन 100-200 त का भवा। हाँ? आ जाओ, आ जाओ, लइ जाओ, 50 रुपया किलो जलेबी, 50 रुपया किलो जलेबी, ऐसे सस्ता पूरे मेला में कहूँ नहीं ना। आ जाओ, आ जाओ, जलेबी खा जाओ, खा जाओ। अरे काका, अरे ऐसी ग्राहक खड़ी है, इनका तई पटाओ, जौन है कि लइ जाए अपन जलेबी। पूरे मेला में बहिनी अत्ती दियार से बेचित है, एक्को जलेबी बिकी नहीं, एक्को किलो। अरे लइ जाओ, लइ जाओ, लइ जाओ भौजी, लइ जाओ। अरे सफेद बारी वारी भौजी जलेबी खइहौ तो बहुत नाव करिहौ हमरे दुकान का। अरे लइ जाओ जलेबी 50 रुपया किलो, फिर ना भूलिहौ हमारी दुकान टिलौ टिलौ। ई का आया कहत हो? ई का आया? कौन गवनई लगाया? अरे जलेबी बेचत कि जौन है कि गीत गवनई समारोह करत हो? बहिनी बुढ़ौना पटावत हमारी बुढ़ीवा का। जाई बड़कई जिज्जी का बहिनी बोलाई के लई जाए, छोटकी के त मौज लीन जाए। अरे लई ले अम्मा, लई ले भौजी होरी नहीं ना, हमारे लड़िकवन कहिया खवाई दे लई लई के। अरे भौजी तुम तो बुरा मानी गई, ई तो आपन का स्टाइल है जलेबी बेचे के। ई देखो खोवा वाली इधर रखी है बगल में यहाँ, और इधर मैदा वाली, जौन मांगो जौन दई, तुम्हारे लिए सब कुछ हाजिर, सब कुछ। हाँ? अरे बड़का दीदी, अब्बा देखे, अब्बा देखे बुढ़ौना का, जैसे बुढ़ौना सठियाई गवा। कौनी वाली लिया है रे तुम पंचे सब जनी? खोवा वाली लिया है कि मैदा वाली लिया है? अरे लिया इनका है अम्मा, तो आज खोवा वाली लिया ना सबका खाए खातिर। कै रुपया किलो ये खोवा वाली जलेबी? अरे भौजी, तुम्हरी खातिन रुपया उपैया नहीं गिनित, नहीं देखित। जै रुपया किलो मन हुआ, तै रुपया किलो लई जाओ, लई जाओ, तुम्हरे लिए स्पेशल ऑफर है, स्पेशल। हाँ? देखे बड़कई जिज्जी, हम कही तरन ना, हम कही तरन बुढ़ौना जैसे सठियाई गवा अपनी बुढ़िया का देख के। मने ई का कहा तू बुढ़ऊ टकलू? तुम्हार दाढ़ी के बार पाक गए, लेकिन तमीज नहीं न कि बहिनी बिटियन के सामने कैसे बात करे के चाही, कैसे ना बात करे का चाही। हमारी पतोह सब खड़ी, हमारी बिटिया खड़ी, सठियाई गवा बुढ़ौना जैसे सठियाई। हमरे लिए स्पेशल ऑफर निकालिस, स्पेशल। काहे? हम हम ना जान ना पहचान, तुम्हरे दुकान से हमका कुछ लियाइन का नहीं ना। अरे भौजी, इहमा हम कौन गलत बात कहि दीना? ऑफर निकालेन है। अब मने तुम परसंग आउतू है, अच्छी खानदान की लगतू है, तो ई खातिर बोल दीना, इहमा हम कौनो गलत बात थोड़े बोले ना। अरे देखे बड़कई जिज्जी, बुढ़ौना पटाई रहा अपनी बुढ़िया का। हाँ, लेकिन आपन बुढ़िया आए डाइन, आपन बुढ़िया थोड़े पटी जाई इनसे। आपन बुढ़िया तो अपने ससुर से नहीं पटी, तो इनसे का पटी? चला एठे, चला सब जनी, नहीं लिए के हैजा गाड़े के दुकान में यहाँ जलेबी सलेबी। चला दूसरी दुकान पर देखी चला, और कुछ खरीद वरीद लिए, बाद में यहाँ अपन जौन है कि अपन करा दे जौन करा खोई, अपन जलेबी जलेबा खाई लिहो बाद में। अरे यार काका, तुम तो कस्टमर आउ भगाई दिहो, तो ऐसन सबेरे से अपनी जलेबी नहीं बिकी, और कस्टमर तुम भगाई दिहो, लियो गुस्सा के चली गई। अब एमा हमार कौन गलती बेटवा, हम तो पटावे के बहुत कोशिश करेन, पटावे नहीं में कस्टमर। काका, ई जात हो, ई जौन चूल्हा चकिया हम माटी वाले कतने का सीट दिहो? बिटिया लई जाओ, 50 रुपया के सीट है, 50 रुपया के लगाई दिया भाई। का करी बहिनी, नीक लागत मेला आई त हम चकिया जात हो, ई जौन चूल्हा चकिया बिकात है माटी वाले, ई जरूर लईत है। हाँ बहिनी, पुराने जमाने में यहाँ छोटी छोटी हम पंचे रहन, त बहुत खेले रहन दियालिन में यहाँ घरौंदा बनाए बनाए, खन्नू पतन्नू वाला, बहुत याद आवत है पुरान जमाना। अब तो कऊ खेलते नहीं बहिनी, लेकिन हमका जहाँ देखाई जाए हम जरूर लई लईत है। आप लोग खेले हो कि नहीं खेले हो, कमेंटवा में यहाँ बतायो सब जने लिख के कि ई चकिया जात माटी वाले सब जने खेले कि नहीं खेले। एक ठाई यही में से जाओ ना, घोड़ा देखा तो घोड़ा दई दिया, एक ठाई गुल्लक दई दिया, पैक कर दिया, एक ठाई हाथी दई दिया, और चकिया कड़िया जौन चूल्हा चौका वाला जौन है, वा दई दियो, सीट दई दियो, और मूर्ति दई दियो, एक जौन है कि उके जौन है गुड़िया जौन बनी डॉल, ई सब पैक कर दियो एक पन्नी में। यहाँ काका अपनी सास का बोलाई था पैसा लावे का। ठीक है बिटिया, हम पैक करिए दे। अरे मोटकी कहाँ चली गई रे? ये मोटकी हेराई गई का? अरे सासू अम्मा ऐसे बैठी है ना, जहाँ चूल्हा चौका वाली दुकान है, जहाँ जौन है जात वात वाली दुकान है, लड़िकवन के माटी वाले खिलौना है, ऐसे चली आओ। अरे पैसा लिए का सासू अम्मा। मोटकी जहाँ हुए हमारे लगे चली आए, ऐसी सब जनी खाई रही जलेबी, चली हमारे लगे झुलुआ झूले जाती, झूला को झूल ले, नहीं बाद में ना झुलउबाई। आजा जल्दी से, बाद में लाई ली जौन खरीदारी करक हुए। अच्छा काका, जौन है कि झुलुआ झूल लई, हमारी सास झुलुआ झुलावे जाते साहब पतोहन कहीं है, अपन झूली उल लई त फिर तुम्हें दुकान पाए के लई जा, पैक करके रखी दियो, वहाँ पन्नी में पकड़ाई दियो, पैसा दे दिया बस, सामान ले लिया बस। ठीक है बिटिया, जा झूल लिया जा। हे सासू अम्मा, अब रहाई से नहीं हुआ था, हमका झलुआ में बैठाई दियो, चला तुमहू झुला लई, चला सासू अम्मा, चला बैठ लिया, चला। हाँ, वह छोटकी, हमहू के झलुआ झूले का बहुत शौक है, चला बैठा जाए। जा सब जनी अपन बैठा जाए, पैसा हम द्याबे बादी में यहाँ, आ सबके लड़िकन का हम ताकी था, जा सब जनी झूला जाए। हाँ सासू अम्मा, जब से हम प्रेग्नेंट रहे ना, जब से हम 2-3 साल बाद ही आए ना मेला देखे, तब से आज झूले जाई था 2-3 साल बाद ही। हाँ, तो कस के यस का झुलबा, यस का गिन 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 झलुआ वाले से कह दिया, खूब गिन गिनवाओ झलुआ। ए, चलो फिर ध्यान न लगा, चलो बैठा जाए। हाँ, हाँ, चलो, चलो, सब जने बैठा जाए। तू पंचे नंद होरी दूसरे, चंपा चमेली होरी दूसरे झुलुआ में झूला, आ हम बड़कई जिज्जी होरी दूसरे झुलुआ में झूली। काहे रे, सब जनी एक झुलुआ में झूल लिए, झुलुआ बड़े बड़े तो हैं। अरे ऊ बात नहीं सासू अम्मा, समझा करो। मनिया घुघुटाही ज्यादा समझावे का जरूरत ही नहीं ने। हमार बिटिया अलग झुलुआ में झूली है, ई अलग झुलुआ में झूली है। जा एक कर सब जनी बैठा जा, नहीं वही दियाबे कन पाटी पा। अरे बहिनी, हम सोचन बढ़िया, हम बड़कई जिज्जी, मंझिलई जिज्जी, सब जनी एक झुलुआ में झुलबे, कौनो सिगरेट बात बतावे खोई, बतलाए खोई त बतलाबे, आई नक बैठी ओरी हमारे साथे झुलुआ में झुलिहे, त यहू ससुरी सुनिहे वही मइहाँ। अब जाती जा, नहीं त फिर अबहिन कैंसिल कर दियाबे, चला फिर घर लौटा, नहीं झूलक तब। अरे नहीं सासू अम्मा, नहीं, नहीं, झुलुआ झुलबे, सब जनी एक झूला चले, चला बैठ लिए चले। वैसा बड़कई जिज्जी बड़ा मौज आवत है, बड़कई जिज्जी झलुआ झूले मइहाँ ना, बड़कई जिज्जी। बहिनी आज पतोहियन का यहाँ खुश देख के, बिटियन का खुश देख के बड़ा जुड़ाई गवा बहिनी, बड़ा मन गदगद होई गवा। आपा लोग का झूला खुआ बिटिया होरी आई जाओ, पैसा का चिंता नहीं बिटिया होरी, हम दई दियाबे रुपया। हाँ, ज्यादा नहीं, 15-15 रुपया एक सवारी लिए रहे। सैया बाजार जब जाना, चाट चाउमीन ले आना। सैया बाजार जब जाना, चाट चाउमीन ले आना। कंजूसी मेला मा ना दिखाना, चाट चाउमीन जम के खिलाना। मेला में कंजूसी ना दिखाना, चाट चाउमीन खिलाना। सैया बाजार जब जाना, हमें गोलगप्पे ले आना। सैया बाजार जब जाना, हमें देख्या बहिनी, देख्या बिटिया लोग, हमरी पतोहिया बड़ी होशियार है। तो भैया बहिनी होरी सब जनी दशहरा का मेला देख के एंजॉय करो, आ झुलुआ उलुआ झूल लिया, हमरी बूढ़ा पैसा दिए के तैयार है। तो बहिनी होरी हैप्पी दशहरा आप लोगन कहिया, उम्मीद करित होई आप लोग एंजॉय करत होई हमार वीडियो देख के, आ मेला मइहाँ पूरे घूम चुके होई हमरे साथे साथे। तो बहिनी होरी एक और इम्पोर्टेंट न्यूज दिए का आपका कि हाथ जोड़ के निवेदन है कि जौन है कि सीके दिव्या के नाम से एक और हमरा चैनल है, तो वही का जाके सब्सक्राइब कर लियो, प्यार दिखाओ और लाइक कर दियो। वही मा हिंदी कहानी होती है, मॉरल स्टोरी। हाँ, तो वही मा जौन है कि मोटिवेशनल स्टोरी होती है, तो आप लोग जाके जरूर जौन है सपोर्ट करो। सीके दिव्या के नाम से चैनल है, और जरूर प्यार दिखाओ, दुलार दिखाओ अपन सब जने। और जौन है कि सीके दिव्या के नाम से जो जो को हुआँ चैनल पर जाई हमरे, तो दिव्या आरबीएल वाले जितने सब्सक्राइबर हैं, हमें व्यूअर हैं, तो सीके दिव्या वाले चैनल पर जाइए तो कमेंट करके जरूर बता दिया है कि हम दिव्या आरबीएल के चैनल से आपके चैनल पर आए ना, सीके दिव्या वाले चैनल पर। बस यह इम्पोर्टेंट नोटिस रही है आप लोगन के लिए। और वीडियो कैसी लागी कमेंट करके जरूर बताएं। सीके दिव्या वाले चैनल पर भी कमेंट करके बताओ कैसी कैसी वीडियो आप लोगन का लग रही है। तो जरूर प्यार सपोर्ट वहू चैनल पर दिखाओ। और बस यही तना प्यारी प्यारी उम्मीद करित है आप लोगन के लिए वीडियो बनावत रही। और बस हैप्पी दशहरा सब लोगन कहिया। उम्मीद करित होई हमरी वीडियो के माध्यम से आप लोग बहुत एंजॉय करे होई हो। तो भाई सब लोगन कहिया पूरी फुल फुल वीडियो देखे के लिए thanks for watching my video, माने धन्यवाद पूरी वीडियो देखे के लिए, बहुत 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 बिग वाला thank you. तब तक के लिए बाय बाय, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। हाँ, एक और बात बहिनी, जब सीके दिव्या 5151 के नाम से सर्च करिहौ, तब मोटका जिज्जी होरी वहू मिलिहैं, लेकिन वही मा हिंदी स्टोरी मिलिहैं सब कुछ, सब हिंदी स्टोरी मिलिहैं जौन है मोटिवेशनल स्टोरी। तो आप लोग देख के बताओ कैसी लगी। सीके दिव्या 5151 के नाम से जब सर्च करिहो, तब चैनल हमार जरूर आई। और आप लोग